उतरि आवा दुलहिनी अब काल जानू, उतरि आवा दुलहिनी अब काल जानू, तब तकहू हम ससुर घरे जाबई, तब तकहू हम ससुर घरे जाबई। ए बेटवा। हाँ माई। इहाँ आवा बेटवा। का भा माई? ई कहत रहे। देखत ह अकेले काम धंधा हमसे होई नाई पावता, तोहउ 17 कपड़ा पहिन पहिन गन्हवाई गन्हवाई, यही कोने फेंक देबा, वही कोने फेंक देबा, के धोए? मेहर त बा नाई। अब भाई कहाँ, तोहे त कहत रहे बियाह शादी हमरो कई दे। त फोटो देख के सब डेराई जाता। तब जब चेहरवा वैसे बा त का करी बतावा? हाँ, तब का करबा, उहई बतावा। घामे घामे लुकलुकात है त का होए? कहत ही तोरे भैया के बियाह भवा, भौजाई बाटई, लेकिन नैहरे बा, जा ओका लियाई आवा। तो जब तू बतियाबू तब लियाई का, हम वैसे जाए मनमानी लिया के चला आए? नाही, बतिया नहीं, कहन है, सबे कहन मम्मी पापा उनकर कि भेज दे बेटउआ के, विदाई कई देत ही। अब तोरे भैया त बान ना, अब वो ससुरारी थोड़ो जइहीं, जब तक भत खवाई न पाई जइहीं। अब नई नई शादी में अब का करे ससुरारी जइहीं? हाँ, त तू चला जा, अउ कक्का के लिया जा। ए, त हम अकेले चला जाए ना। अकेले जाबा? तब का सढ़ुआइन होई, तब जानते हो। हाँ। कक्का रही, काम गड़बड़ाई जाए हमार। काम गड़बड़ाई जाए, कक्का रही ते। जानत ही ना कान ऐठे रही तोहार। चला जा तू, अउ कायदे से लिए मीठा उठा ले जाए का किलो। अच्छा। हाँ। तो गाड़ी उड़ी केहू करी बा, हम दू चक्को लेके जाए? नाही, दू चक्का से कक्का न जइहीं न, डगरे भर हगत रही, खेखारत रही। चार चक्का में लिया जा, कांच खोल दिए, नहीं तुही मुलट देही। है ना? चला, तब कौने दिन जाई आने? आ जाई, अबहीं जा लिया के आवा। तब हमार कपड़ो त कौनो हिसाब बाटे, अबे हम कैसे लिया के आउब जाब? तब द पैसा, जाई हम लेके आई कपड़ा आपन। हाँ, पैसा देई। जब तोहे कतौ जाए के होए तब एक रंग उबे। अरे तो जब साफ ना होता है तो हम गंदे पहन चला जाइए अब ससुरारी। हाँ, ससुरारी। चला जा, देखा का के सेट होए, पहिन के चला जा। जात ही हम अलमारी में हेरत ही, अगर साफ हो जाब, नहीं तो पैसा देबू, हम जाब नहीं लेबे। चला ठीक बा, जा निकाल लिहे। जात ही देखे पहले। हाँ, अब आ जाए पतोह, तेरची हो जाए, मोह डलार हो जाए, खाना पीना हर चीज हो जाए। अब एक बिटिया आई बाटे, उहे ससुरैतिन है, अब केतना दिन बेचारी उ थामे रहे, उहे तो जाए अपने घरे दुआरे। जब बियाह गवन भा बतावई रहई। आओ मम्मी, जल्दी आओ, भौजी आई गईन। अरे त निकाल बिट्टी, भौजी आई गईन त। आवा भौजी, आवा। उतरि आवा दुलहिनी अब काल जानू, उतरि आवा दुलहिनी अब काल जानू, तब तकहू हम ससुर घरे जाबई, तब तकहू हम ससुर घरे जाबई, ससुर घरे आई गऊ अब काल जानू। ए बिटिया, मम्मी। एक काम कर, तू अपने भौजी के लिया के चला, हम धार डाल के आवत ही। ठीक बा मम्मी, तू जा, हम लिया के जात हई। हाँ, अब जानत हू बिटिया, रस्ते भरे के जोर टोटका भा होए, धार दई दे, नहीं त पतोहू के ऊपर आए ना। और का? और सुना, कलश ओलश धरे हऊ कि नाई? कुल व्यवस्था कई ले आई पहिले से। हाँ, त पतोहू दहिने गोड़े ऐसे गिराऊ, फिलहाल तू चला, हम आए। हाँ, चलो भौजी, आराम आराम। भौजी, 1 मिनट, 1 मिनट, हमार नेग दब, तब अंदर अउबू। ई का हुआ रे बिट्टी, कैसन दुआर छेक के तई खड़ी होई गए? हमार नेगवा न दई का? अरे, नान के लड़किया लागा हू, ससुरैतिन होई गए, तबो नेगवा नेगवा। नेग कतौ नाई गवा रहा, चाहे नान के रही, चाहे बड़ी के रही, मैं चाहे। अरे, उ त ठीक बाटे, चल हम तोका नेग देब, चल। अब्बे दे। त ठीक बा, बहई ले ले, 500 रुपये देबई, और अगर बाद में लेबू त काने में के झुमका देबई, बतावा का लेबू? नहीं, नहीं, हमें झुमका चाहे, झुमका। लाला मारे बाटे। हाँ, हाँ। दहिने गोड़े मारा आराम से। हाँ, चला, चला दुलहिन। आराम से। काम धंधा कई ले, जपटियैती जिन करत जाऊ। ले आवे, तोरे मुड़े तेल धई देई। अरे दुलहिन, पागल हऊ का? रहै दबई, तेल ओल का धरबू, आराम करा तू। नहीं अम्मा, धई देई, पकड़ा। बतावल कितनी निक पतोह पाए हई, नरम नरम हाथे कचकचावत। अरे बापा रे बापा, आजकल के जुग जमाने में कितना नगद पतोह पाई गए। अरे अम्मी, ई ते का करवावत है? अरे तेल रखत आटई पतोहिया, तहूँ धरवाइल बिट्टी। अरे अम्मी, ते पागल है का? भौजी अबे आए 2-3 दिन भवा, ओके आराम त देवो तू कुछ दिन। अरे हम त कहत ही रहे, रहै दबे, जुटि गइन, दबावै लागिन, दबावै दे ना। का दबावै देही मम्मी? जिंदगी भर त ये करबै करही, घर गिरस्ती तोहर सेवा पानी जिंदगी भर करही, लेकिन अबे उन्हें एक आध महीना आराम करै दे। हाँ, भौजी, सही। चला हटा, रहे दे तू, अबे इनसे कुछ मत करवावा। चला भौजी, तुरते काम करवावे लगिन। इतना निक दबावत है पतोहिया, जैसे ही आनंद आवे चालू भवा, तब से तय और। अरे भौजी, ई का करत हऊ तू? अरे झाड़ू लगात रहे दीदी। त हमें बोलाई देउ तू, हम लगाई देती। हम कहे का करे बोलाई, लगाई देई। का करे बोलाई, जब हम अपने घरे चली जाब तब लगाऊ ही। अबे जब तक हम है तब तक मत लगावा, जा जा आराम करा तू। अबे नई नई आई अहिन तब से झाड़ू लगावा चालू कइ दीन, नाई कि बोलाई दे दीदी के लगाई दे। का करत हू बिटिया? खाना बनवत है मम्मी। त कवन जरूरत बा तोहई खाना बनवै के? पतोह त लियाई के आई है, इही बिदा त लियाई के आए है कि हमई तोहई आराम रहै। अब तू चूल्हा मूड़ी ना आए हऊ। अबे मम्मी, तोके हम कल ही समझाए है ना कि अब एक आध महीना उन्हें आराम करे दे। त पगलई हऊ का बिटिया? इही बिदा त बियाह गवन कइले है, कहीं हमई सबका आराम रहे। और तोहऊ हऊ बिटिया बिटिया आई हऊ, ये चार दिने बिदा अब आराम करबू कि तू खाना बनाई के खियाबू उनका? नहीं मम्मी, जब तक हम हई, करत हई, जब हम चली जाब तो करी ही कुल। ई कवन बात भवा? इहे या आन की ही ननद हइन, देख देख जरत रहथिन। एक तू अहू भौजाई के हाथ बटावत अहू, झाड़ू लगावत रही त देखत रही, तू छोड़ लू, तू लगाऊ, पोछा लगाऊ अकेले। अब खाना बनवे चली जाऊ। इहे केहू और के होतिन ननद न त गाड़ी के बान बांधे रहतिन। उ त हवे किया मम्मी, लेकिन हम सबके जैसे थोड़ी नहीं, हम सब उन्हें भौजी के समझब तो भौजी हमके समझी। हाँ, उ त ठीक है। अब तू ये जन्म में सोचत हू कि देवी बन जाई, अब उहो समझई उ बात तब ना। अब केतना नाई आए, 3-4 दिन होइ गयो, अब कहि दे करई। ई जरूरी थोड़ी बाटई है कि तोहई अब करबू, ई कौन बात बा? चला मान ला तू बनवत हू, ओ जिन बनवई, हाथ त बटाई सकत ही, सब्जी काट दे, उ कह दे, उ कह दे, तो तू मन बढ़ाए हऊ। अरे मम्मी, करही ते झूठऊ परेशान रहत हे। ठीक बा भैया, तब तोहरे सबके चलत है, त मम्मी चुप रहे, तब देखत जाऊ बिहान के भोगू जिन तब। काऊ भोगबै, जौन होई करे होबै करे, जौन हमार फर्ज बा हम करत ही। भौजी हो, देखा मम्मी हमरे थोड़ा तेज तर्रा, कहीं ना वो बोल ओल देत ही ना, त अगर कबो तोहक बोल देही कोनो बात ना उल्टा सीधा, त बुरा जिन मानू उनकरे बात के। दीदी, काहे बुरा मानबै? हाँ, समझाई देत ही है। और मम्मी उम्मी के साथे, सबके साथे अच्छे से रहू, सबका सेवा करू, जानू। ठीक बा दीदी। हाँ, और पड़ोसे दुई जनी अहिन, बहुत झगड़ालू अहिन, उनके सबके लगे कबो जाऊ जिन। नाही, ना जाबे दीदी। हाँ। हे भौजी, हमारे कपड़ा धोए के रहा, धोए दा। ठीक बा देवर, धोए देबै। कैसन ठीक बा भौजी? अपन कपड़ा लेके जा, भौजी कपड़ा धोइही। माइन त कहत रहेन जा भौजी के लियाए आवा, तोहार कपड़ा उपड़ा जौन गंदा रहत हमेशा फेंके रहत धोआए जाए। हाँ त भौजी अब एक आध महीना आराम करिही। तो जब भौजी के ना धोए देबू त ला तोहन धोए दा। हम काहे के धोए दे, लेके जा अपन धोए ले, तोहार हथवा गोड़वा टूट गई बा का? त हम गंदा ही पहिनब, जब जे देखे त कह दे माँ बहनिया ना साफ करे रहे। हाँ, हाँ, जा गंदा ही पहिने। देखत हऊ भौजी, तू आई गऊ, सब जने एक एक काम अढ़वई चालू कई देहेन। का भा दीदी, अढ़वई चालू कई देहेन? अरे भौजी, कुछ दिन आराम करा, कमवा त करबई करबू तू। ठीक बा, तू आराम करा, हम जात ही काम कइली तब से। ठीक बा दीदी। हे माई। का बा बेटवा, खाना वाना खाया? खाना वाना त खाया, हमार कपड़ा गंदा रहा, कहू जा भौजाई के लियाए आवा, कपड़ा उपड़ा साफ हो जाए। हाँ। गए तब कपड़ा दे, तो तोहार के बिटिया जवन आई निपोरे के, वो जवन है, अब आए से मन बढ़ावत है, का दिन वो कपड़ा ना धोई ही। ई कौन बात भवा है? अब जाए दे बेटवा, देखत है, अब कई दिन भवा ओका आए पतोहिया के जाना, दुइये चार दिन भा, अब नई नई दुलहिन है, तहार भौजाई है, अब आए कह देबा कपड़ा लत्ता धोए दी, कह दू, कह दे, उ का सोचे, उ ई सोचे, इनकरे घरे आई यही, ते सबे काम अढ़ाई के धई ने आवत हन, ओकरे मने में होए न बेटवा। अब तोहरे बहिन अब वहाँ जाए केहू घरे, पहिले दूसरे दिन ओकरे कपारे बोझ धइ उठे, ओका कैसन लागे? रहत बेटवा, हम धोइ देत ही ने तोहर कपड़ा। चला ठीक, मैं बेडा कुल हम फेंके है। हाँ, फेंके आ बेटवा, तोहऊ तब गदहा होइ गया है, धोइ लेवा करा आपन कपड़ा खुदई। अब हम खाली रही तब दोस्ते हमार फोन कइ देते हैं, जाए के पड़ जात है। और जौन दोस्तिया फोन करत है पुजवा, ओका कह धोइ दे। ओका जाए दे, हाँ, ओका जाए दे। सब हल्ला कइ दे, तू घर वाले सब जान जाए। हाँ, हल्ला कइ दे तू। चला ठीक बा, जाए दे, अब ओका जिन कहा, रहे दे, दुइये चार दिन में तोहार दीदी चली जाए, ओकरे बाद रही ओए करिही तोय। दा, लइ आवा कपड़ा कुल, दा हम धोवत ही, लइ आवा। आवत है अब। हाँ, लइ आवा। इतनी गर्मी पड़त आटई है, बन्नई पियास लाग बाटई, कहि देई पतोहिए के गिलास पानी दे दे। ए पतोहू! का हवे? अरे पतोहू, ऐसे कैसे बोलत हू? एक गिलास पानी दे दे। हथो गोड़ो तार जर गया का, मोट के भैंस सब लग नहीं पावत हो का उठ के? तो पानी दे दे, पतोहू पानी दे दे। पानी नहीं लुआर दे दे, उठ के लाई ले अपन। सपना रहा कि हकीकत? हकीकत रहा ई? बप्पा रे बप्पा, अबे तो तेल कचकचावत रही, हेतना घूंघट काढ़े रही। हाथी अस बैठी हऊ, उठ के पी ले। सही बेसी तो भैया दब के रहे के पड़े, बहुत हरहट पतोह बा। बिटियवा के लगे चली, कपारे पे चढ़ाए रहिन ना, अघवाई देहेस आ। इतना दिन से कहत रहे, "काम करवाओ, काम करवाओ," नाही, ना करे, उ ना करे, सोवाई दिहिन, ओकर आदत पड़ गया। अब ला लुआठ देखावा, त कहत लुआठ दे दे भाई। अब्बा रे अब्बा, ले चली ईंटा पाथर फेंके त जौने कपार न फाटई। ई का करत हऊ दीदी? भौजी, नमकवा खोल डाल दे, हम चलावत हई। नमकवा नहीं, आग खोल देबे, अब हम बनवत हऊ डाल तू ने। ई कैसे बोलत हो भौजी तू? सही तो बोलत ही। आ कहिए क्या बैठी हऊ, कब जाबू अपने घरे दुआर, नेवासा लेबू का अबे? भौजी देखा, हम अपने घरे चली जाती, मियाँ रहाई शौक नाय लगी। हम सोचे तू नई नवेली हऊ, आई हऊ, तोहे सहूर गुण सिखाई देई, घरे के रीति रिवाज कुल बताई देई, तो तू उल्टा हम इनके डाहे लगू। काऊ बनवत हऊ, जल्दी से बनवा, हमरे भूख लाग बा हई है। अच्छा, तोरे भूख लाग बा त हम बनाई के दई देत ही, ठीक बा। अगर ई तारी मम्मी होत ना, लतियाई देत धई के। का लतियाई देत? नहीं है तो देखा तो ना, ई सतोस मार देत। कैसे मार दे तू? ऐसे। ला भैया, जेकर हम अच्छाई करे के सोचे, वो हमइन के ऊपर हाथ उठाए देहेस। बिट्टी। हाँ मम्मी, आवत हई। बतावल, इतना बात सुनाई दीन, हमार मूड पिराए लाग। कुल ही हमरे बिट्टी के करतूत आ, उहे कपारे पे चढ़ाए बा। बिट्टी। का हवई? का हवई क्या? एक गिलास पानी मांग ले तोहरे चहेती भौजी से। का कहत बा भतार गाड़ी जानता है? कहत हाथी अस बैठे बैठे यहीं फरमावत हऊ, हाथ गोड़ तहार टूट गवा बा, जा लाई के पी ले ना। बताऊ, ऐसे ऐसे बात करता। तो हम का करी? तू का करबू? अरे तोहइन त चढ़ाए हऊ, तोहर त चहेती रही, प्यारी भाभी, प्यारी भाभी। इतना बढ़िया सुबह दिने आए, तेल लगाएस, मूड़ झारेस, बान्हेस, अउ तू कहत हऊ, "जिन करा, जिन करा।" हमका कहत हऊ, "माई, अब भैंस जिन कराओ, एक आध महीना हो जाए तब कराए।" इहे या मन बढ़ाऊ, ओकर नतीजा देखा। ऐसे वही दिनवा बेटवा कपड़ा धोवे जात रही, उहो में तू फाट परू। बहुत प्यारी भौजी रही, ले, ले, ले। तो हम अच्छा समझत रहे उन्हें ना, लेकिन वो अच्छा नाई निकलिन। तोहई बिदा अच्छी है ना, हमई सब बिना नाई अच्छी है नो। हमहू बिदा नाई है अब से। किचन में आए रही ना, हमके भौजी नमको डिब्बो खोल के डाल दम, हम चलावत ही जरा ता, त कहत हन कि ई रहबू का, नेवासा लेबू का, हम ना डालब, डाल ले, तारा तो गोड़वा टूट गई बा का, ऊपर से खा धो दी ना भाई। हाँ, मार खाई गए ताई। भौजी खाथे के मार खाई गई ले। अब हम यहाँ ना रहबै, तू ही सब ई मार डांट सुना, हम ना रहबै। चली रही सीता बनई, यही कलयुग में सीता बनई चली रही ने। आई हईन है, तोहई क्या लागत बनवास जाई क्या? आओ। चाहे जहाँ जाए, जहन्नुम जहाँ जाई। त आई रही त उछड़त रहू एक गोड़े भौजी भौजी कह के। कहत रहे ना, जब मनई आवत है तबई से ओका काम धंधा करबू त आदत पड़ जात है, नहीं त धीरे धीरे का होत है, सुकुवार होइ गई, कौनो काम करे नहीं आई, तू मन बड़ होइ गई। वही तो गलती कइ दी है ना, शुरू में से खटवाए होती गड़िया दर्रवाई ना, तब समझ होते होने। अब हमरे बिटिया को कैसे कह दीहिन कि यहीं आई है, उन्हें वहाँ से लेके आई है, इसका हिया जाबू, कैसे कह दीहिन तो हन? का जानी कैसे कह दी, उनकर जुबान ज्यादा ही चार हाथ के लंबा होई। हाँ, तो जाए दे बिटिया, उनकर बात के तू बुरा जिन माना। इतना दिन से हम रहे कुल करे धरे, उनके आए के बादो हम पूरा घरे काम करत रहे, उन्हें एक काम नहीं करे देत रहे। हाँ। तवन उन नतीजा करीन है। अब बिट्टी तू जाए दे, इतना दिल पे जिन ले, तू रहा। नहीं, हम ना रहबई। हाँ, ए बिट्टी, बुरा जिन मान, जाने ते जिन जो। ऐसा ना छोट छोट बात दिल पे ले जात, होई जात है, मनई कितना बोल देत है। ई छोट बात नहीं हुआ, काले पर आई ना, आज इतना बड़ा बड़ा बात बोल दे ना मैं। नहीं, हमार मात छुआ, तू कतौ न जाबू, तू ही रहा। हम आजे जाब और अब्बई जाब। ऐसे ना बोल जाता है, रची रची बात पे इतना ना गुस्सा हो जाता है। अपने महतारी के मुँह देखा जानो, बिना मारे लाल भवा बाटई है। ई कहत है बिटिया, बैरी के अंगना में पिक्चरवा में ना देखे रहू, जैसे पतोहिए गाड़ देती न अंगनवा में, ऐसे पता चला तोहार भौजइये हमका गाड़ देहेस तब। हाँ, तो तू मार खा, चाहे लात खा, चाहे जुअन खा, लेकिन हम ना रहब, बस तुहार पतोह तू सहा। ई कौन बात बे बिट्टी, कैसे तोहका उ बोल देहेस? आज चलता ही हम ओसी बात करब, बस तू हमरे संगे चला। देखा हम बात करी थे कि नहीं करी, चला। तू जा, हम ना जाब, हम हाथ जोड़त हई, हम ना जाब। चला। नहीं, हम ना चल जाब। बिट्टी, चल। नहीं, हम ना जाब। चल। हम जाई कि ना जाई? हम ना जाब, हम आऊ ना जाब, बस। उही मार खाब का? आवा बिटिया, ता ना रिसिया जात, हमार मात छुए, आवा हम बात करब ना। पता नहीं कवन डर लाग बाटे इनकर, तोप भई हईन। बात करा। हाँ, करत ही, इतना इनसे डराए कौन जरूरत बा? हइन त पतोह है न, तोहका मार दीन, हमका कबहूँ जीवन में न मरिहीं हो, समझू? सास ही केतनौ नाई, विष्णु जी की नैया हाथे में चक्र लइ लेब जहिया ना, छोड़ देब, ढोढ़ई कट जाए, समझू? तू डेरात होबू उनसे, हम नाई डेराइत, समझू? बड़ी आऊ है, बोलावा। तू बोलावा। तू बोलावा, तहार भौजाई हैं प्यारी। अब ओम्मे अब जैसे अब हम, हाँ, हम का करे ओम्मे बोलाई? जब रहीन तब रहीन, अब नाई अहिन हमार प्यारी भौजाई। तू बोलावा, तू ही पूछा। अब तू बोलावा ना, देखा हमका कोनो उनका डर नाई लाग, उनसे हम कबहूँ डराइत नाई, कुछ उपार न लेही, लेकिन बेटी तई बोलाई ले। नाई, हम ना बोलब। अब तू बोलावा। तू बोलावा। हाँ, तो बोलाई देत ही। का कौनो तो पहिन का डेरात ही क्या? आई जइहीं, बतियाई लेब, कैसे हमरे बिटी के कह दीहिन। हाँ, बोलावा। हाँ। पतोहू का मम्मी? डेरात हूँ ना, पतोहू काहे में? का पत्ता पप्पो पप्पो करे, वैसन जना तहार त गांड पहिले से फटी बा है। पागल है का बिट्टी, तई बैठी है, तुम्हार गांड फाट जाए। हल्के में हमका ले हो, उनसे डेरात ही क्या हम? बोलाई देत ही ना। ए पो, ए पो। यहाँ पो का होत है? का बोलाऊ हो तू? पा, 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 पा। ऐसा लागत तोहार तो पहिले से पतोहू। हाँ, वही पतोहू। का हवाई है? हाँ? ए बोलाइन है, बोल बिट्टी, बोल, बोल। नहीं भौजी, हम नहीं बोलाए हैं। ए बोलाइन है, डका। का है दीदी? बोल तू नम्मा। बोल बिट्टी, बोल, बोल। हम का बोले, मैं कौन तहिन बोलाए ना, तई बोल दे। नहीं, तू बोला। ऊ हम कहत रहे, ऊ तू, तू, तू का घूम बैठबे मम्मी? बोलत ही ना, हल्के में ले का। ऊ तू, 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 ऊ। ऊ तू, तू का करे कुकुर भाई, का जोर से बोल तू ने। हाँ, हाँ, अरे बोली कि ना बोली, मूड़ फिराइल हमार। ऊ तू हमरे बिटिया कैसे कह दूंगी, ऐसे चली जे ससुरे, हमरे बिटिया की घर दुआर ना आई, का बतावा? एक महीने से खात आई नहीं है बैठ के, जाई अपने ससुरे रहाई ना अब। ई कवन बात बा, वो तो ये घर एक सदस्य हवाई, हमरे बिटिया के तू ऐसे ना बोल सकतू। बिट्टी, काकी बकौर बोली। अभी घर का पतोह होई, हम चाहे जैसे बोली। का इनसे डेरात ही का? का हमार कुछ उपार लेही क्या? चढ़ बैठते मम्मी, हाँ, चढ़ बैठत ही ना, कुछ होए बिट्टी तई बाटे ना। हाँ, तब का ना, और का? ऐसे कैसे तू आज के बाद इतना अपने बात में गठिया लू दिमाग में, जानू? अगर कौनो बात हमरे बिट्टी के बोलू, तो सौ दाईं सोचू, नहीं थे हथवा देखत हऊ, ऐसे तर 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 पड़े, जबड़वा हिल जाए। अरे चिंग मार के देखा था। मार देब, हाथ थोबड़वा हिल जाए, जान लिहू। का जान लिहू, हम उसे मार के चट्टा से। ले मम्मी ले, मार खाई के तहू ना, आखिर शर्म कर। ते तो कहत रहे पतोहू हमरे ऊपर हाथ ना उठाए ना, घाई गए। पाया बाबा बा। ई का कहत है मम्मी? ले भाई, ये दांत टूट गई। दांत ही तोड़ दे ना मार। तौने तू कहत रहू बचाऊ भाई, बचाऊ भाई। तोहन तो कहत रहू ना, हम नाई डेराती ओसी, चलता ही हम दोनों जने मिल के लड़ब ना, मार खाई के दांत आई के बाहरे, गांड फट गई। चुप रहो बा, फिर मारे। जा इतना जिन बोल। और तू हो, तन लाज नाई लगे, सासू के ऊपर हाथ उठाई दो। अब आता हूँ गिरा फिर मारा, बे किचना मारे याद नाई निका तोहरे। हे देखा, ज्यादा जबान बढ़ाबू ना, तब दोनों जने मिल के खून देबे, जानू ना। आई मार के देखा के का लागत है, तू इनके मारे बा गिरा झोटा ऊपर के, समझ लियो कि नाई? ये चली जाओ। देख ले अम्मी, देख ले, अघाई गया ना, तोर जीव के शांति मिल गई ना। तुमने कातरे कुछ ना कही पाए, हमार कुछ ना कही पाए। जड़ देस तो हो के, अब तो ये लात खाओ, अब हम ये रहब वहब ना, अकेले खुनाई। एक खौर ही लेत हमार दांत। भगवान करे कुल तोड़ी दे तब ठीक बा, आऊंगा। कहा तहु बचउबई, बचउबई, ई महतारी लात खाई गई, बोलू तक ना, चुप में मारे रहू। तो का सोचू करी? बोलत हमरो पड़ जाए। उ तो लात तौने कहत ही, तौने कहत ही इनकी बाटी, बोल तई बोल, इन्हीं के नाते बोले पाऊ गए खाई भरे का। तब जब तार पतो तोरे नाई भाई, हमार का होए? हमहू चलब तोरे संगे, तोरे हियाँ चला। देखा मम्मी, अब तू ही रहा, पतोह खातिर लात खा, हम ना रहब, हम जात ही। अरे बिट्टी, लियाए चल हमहू के ना। नहीं, हम तो ना लेके जाबे, भागा वहाँ से। नोने पाओ। पाया पाओ। हे बिट्टी। पापा पाओ। ये या। बचपन से हम पाले पोसे इतनी बड़ी कइ देहे, बुढ़ाई देही, अब हमही अपाड़ होइ गए, अब यहीं हम बैठ के लात खाई। जवन पतोह बाटइ, अब जवन कहे उहइ करब, चलतइ अलमारी में आपन दाँत धरब, निशानी देखब, पतोह मार तोरे रही।